अरे तो हम साउथ का तुम मेन हीरो बनत रहे आज। अरे तो बनत रहे ना, आहा ना आए। आई छिनारा करब छोड़ दे। का? जो करता है। काव, काव, काव कहे? छिनारा। अरे प्रधान के बेटवा, ना भाई, वो लाठी मारी थी ना। तो आ कौनो काम कराए देब यार, रास्ता दे हमका। हमार सब काम भैया कंप्लीट है, कुछ जिन करावा। हमका उठावे तो बस ये देवलिए टिनवा भरे के। चला अच्छा, 1 लाख रुपया दे देब यार। का करे लीन जाए? लेकिन भाई पहले पैसा लेब तबे रास्ता दे। हाँ। यार खड़ंजो पास होइ गया है, अब का करा जाए? पास होइ गया, चार ठे भैंस जी के बता दही, खूंटा गाड़ देब, के ना आवा जाए देब तबो हम। और का? कहू, खटीवा जौन रखे रहे यार। अरे वो तो मुँह देखत है यार, खटीवा का होइ गया? और डंडा उंडा सब टूट है, एक ही हुआँ खड़ा है। का होइ गया? इन्हें ना लइए। रास्ता जाए भी नहीं हमका लाता है, नहीं लाइन के, ये भी नहीं देखा, चक्का के निशानो जनाता है यार। आओ चला। चलत बताई जाए, डंडवा लइ ले। ले। टाइटा, पापा टाइटा। मिट्टी बोला? ए, पापा। प्रधान रुका। हाँ भैया, का बा? काते माँ खटिया चोरा ले गया है वो। तोहार साथ कतौ खटिया चोरी है, कतौ मचिया चोरी होइ है यार, हम इहाँ रखावत है। यार, ओकर समाधान करबे की? भैया, हमार केस खुदे ना समाधान होता है का? का बेटी, का करी? कहाँ से लौटा है तू? गदेला खेलावत है यार। तो प्रधान, ये सब करत है तू? भैया, सब करे के बाद भैया जानता है, नहीं तो हम जानता घरे के अंदर हिले न पाई। वाह, गिरीश। पकड़े रहो, पकड़े रहो, देखिया। कहो प्रधान, खटियो थमा देवाई दे। के ले है? ना फिर अगर झगड़ा कर लेब ना, मार होई, बीचे में आया जिन। अरे यार, बीचे ना हो तो किनारे तो आ सकी थे। पड़े तोहरो फिर। किनारे ना उबिया। तू यार सब ज्यादा ताव जिन दे। का बेटा? का बा? अच्छा चल तई देखा यार, गदेला हमार रोवे लाग, दूसरा रोवा दे फालतू। चला, चला खटिए दे हैं जबरदस्ती। चला भाई, यहाँ बताइए यार। चला आवा। या धरे यहाँ हो खटिया। ए, खटिया दे। मालिक, मालिक हो, आइ गए, खटिया लइ जाए, आवा जल्दी। छोड़ पहले, छोड़। खटिया लाइक धैली ने। ए, का बा? पहले होश में हो जा, केकरे दुआरे आया है, का बतावा? जाई जेकरे दुआरे, खटिया मार काहे लाया? तोहरे रास्ता की जात रहे, बहुत तउआत रहे, अब बतावा का करबे? खटिया हम आया। कहाँ से तो आया, खटिया हम आया। खटिया हमार लेके आया, हुआँ धरे रहे रस्तों में, समझा? इनका दिमाग खराब है, खटिया हमारे यहाँ दुआरे हमरे यहाँ है तो। हाँ, एकदम चोर का था। खटिया चोर है, चोर ना है। हाँ तो भैया, ऐसे सब हियाँ खटिया चोराइन चोरा लाई के इकट्ठा करी है खटिया। खटिया चोरी करबे तो इकट्ठा काहे लेबे, अपने पैसे के बनावत जानी। दिमाग ना खराब करो, मैं हमने के कुछ लाठी होती है, बात तोरी। मालिक, ये ली नहीं हम। रुक जा, प्रधान आए हैं। क्या बे, झगड़ा लड़ाई का होता है? माँ खटिया लेके आन, बताए तो। केस तो है खटिया। हमार खटिया है ये। गाँव में ये करबे तू? गाँव में तू तो वहाँ प्रधान जी जोन ड्राइव मारता है, ऐसा लागत है दुआरे खन देबे। अरे तो हम साउथ का तुम मेन हीरो बनत रहे आज। अरे तो बनत रहे ना, आहा ना आए। आई छिनारा करब छोड़ दे। का? जोन करता है। काव, काव, काव कहे? छिनारा। अरे प्रधान के बेटवा, ना भाई, वो लाठी मारी थी ना। एमो सुना, बहन डरिया तो है, बनवाए देम ना, तो हो जावे मनई। अरे चला, हमर जा, तू अपने दुआरे, हियाँ ज्यादा बकैती ना करा। हाँ, हाँ। कहाँ लइके जाता? ए, खटिया अंदर कर। लाई जाबे, का करी है, देखी ते। तोहरा ये भाई नंबर लागे। अब भाई एक फोन कर दे भाई, तो चार लाठी तुम्हें। अरे यार, तू करा, फोन करा। वे कहते। नहीं, फोन करा तू। अरे, मोबाइल ना लेना भाई, बता दी तो भाई। अरे, मोबाइल देते ही। तो करा। अपने दूसरे मोबाइल हम करीब ना, हाँ? फौज बनावी अपनी जिंदगी से उबियाई है का तू? हम नहीं उबियान, उबियान तू से यार, दुआरे आई गया है ना हमरे। हमको लगा तो हजार प्यारी पहले इधर देखा। अब क्या हेमुर रहे? पहले हेमुर देखा। हाँ। हेमुर आवा, पहले इधर देखा, पंखा देखा। जब पंखा नाचत है, हाँ। तब ही जान ला हवा देत है। हाँ। समझा? हाँ। ओकरे बाद हवा ही देत होत ना है। तो का करी? मतलब देख लिया। तबे कहाँ गए न उससे? हैं? कहाँ गए? देखे वहाँ साइकिल ए, मोरावा कहाँ अरे रिटा, साइकिल देखा था, पता ना हाथ ही लगा, नहीं नट जाएगा। हाँ, साइकिल तू देखा, साइकिल देखा, लइके जा, देखित कैसे लइके जा, उठाओ, उठाओ। अरे लठिया उठाओ, जा, जा। अरे छोड़ देना, चला दे ना, निपुर गया बे। नहीं तू चलावा, चलावा, देखित कैसे चलावत है। तोरे अम्मा कसम न जा देबे तो। अम्मा उम्मा हम नहीं जानित। जाए दे ना, तो सबके अम्मा कसम हो जा। तू लाई के तो जाबे। जाए दे ना भाई, पानी में बूड़ के मरबे। पहले तुम मार के खटिया देवावा जहाँ होए। का चोरी करते गाँव रह के? यार दुआरे कहे जाए ना देते फिर। वो ठीक है बाबू, ये खड़ंजा पीछे देबे। हाँ, खड़ंजा ओका बिछवावा जल्दी से। कागज में बिछ चुका है। कागज में बिछ चुका है, का मतलब है? पैसा खा लिया का? वो हो ये सब सेटलमेंट। ऐसे कैसे हो गया? हम दरखास्त दे देबे, समझे कि ना, डीएम किया? का दे देबे? दरखास्त। प्रधनिया ऐसे लुल्ल हो जाए। जा तू, जा। जा। गाड़ी वाड़ी बुक कर दी जाए भी ना। तो हाँ, प्रधानी देखा, यही ठाए ना पंचर कर दी, बताया। जा, जा, पंचर कर हम बनवा ले पंचर, समझा? 10 किलोमीटर में बनवा ले। A few moments later. हे भगवान, इतनी बड़ी बोरिया हमसे उठे, एक जने के पता नहीं सरहात ना, पता नहीं कहाँ चला गए। जितनी बड़ी हम नहीं, उससे बड़ी तो बोरिया बाई। का तई भौजी? का भा? कहाँ भैया? पता नहीं कहाँ बाटेन, काहे का? उनका समझाए ला, हमार खटिया बार बार चोरा ले आवत है, बार बार गाड़ी लग जात है, वही खन उठत पानी भरत है। अब रास्ता बउसी चला गए तो का भा? रास्ता है, हम मानते ही, आवे जाए, लेकिन का कहत ही, बार बार जबरदस्ती ये सब करत हैं। जब वही रास्ता बा बार बार आवे जाए के, तो तू ओरहन लेके चला आए बाटे। एक ही रास्ता ना रहा, लेकिन आप पास कराए ले यहाँ। पास तो होइए बा कि नहीं? हाँ, पास कराए ले, जबरदस्ती पास कराए हैं ओका। ओका कैंसिल कराओ, हम बताए देते ही उनका, लेकिन समझाए लू। चला ठीक बा, समझा लेब। हाँ, ना ठिकाए ना, कतहूँ मारो खाइए हुए। कैसे मार देबे, हाँ? हम ना मारब, दूसर केउ मारे। अच्छा। हाँ, अगर एक ही अबकी गाड़ी गए, तब की गाड़ी टूटे, वो नहु टूटी है। ठीक बा, आ तू हमरे दुआरे न देखाई पड़े, ये जान ले। हम ना उबे, हमार चल जे। हाँ, ठीक बा, जा। हम कहती ना आवे जरूरत है, हमारा रास्ता हो कहती है, लेकिन अगर एक ही दिखाई जे, ठिकाए ना। ठीक बा। हाँ। अब एक हम खोल के लई जाई, होते तो छिदाई के रख ना दीत। का करे हियाँ पियरवा खोलती है, दिमाग खराब है का? हाँ, हम पगलाए गए, ई जनते नहीं हमका। तो जाए कुत्ता वाली सुई लगवा ले। ज्यादा ना बोले, नहीं तोरे लगवा देब, हियो जान ले हा। तू कहाँ गए रहे घूमे? घूमे ना गए रहे, खेते गए रहे, ठीक है, धान लागत है, कुछ पता है कि नहीं? वो तो हमहू जाने थे धान लागत बा, मगर मनई करा बाटेन खेते में। अरे मेड़वा बैठा रहब जरूरी रहत। और कैसे हमरे खिया ओरहन आवे लाग? के है ओरहन लइके आ रहे हैं? जौन अपने पड़ोसी बाटे, उन्होंने आ रहे ओरहन लइके। उनका धौर के मिल गए, हाथ गोड़ तोड़ डाउ, बबे कौनो चक्कर में बाटेन। ओका मनई से तहा तोड़वा देब हम। अरे चला टीढ़ी ऐसा फूंक देब, टूट जइहें, हम मनई से तोड़ाए देंगे। चला अच्छा, पियरो छिदाए के ले चला एका। रहे तो भाई, आदमी आए तो लेके जाए अंदर। नहीं झारा बताए कि देवाल जुड़े है। सोझे आए ना। सोझ आए के ना आवे जाए देवे की। कसो ए? का बा? का वाई करता? भैया। का करते? हम अपने में करते, जोन करते, चलते देवाल जोड़े। और का, यही टीन छाई दी, बौछार मारत बहुत ने। अरे यार, एक ही खड़ंजा पास हो गया है भैया, का करे अब टीन छुए? दरवाजा में सड़िया था। खड़ंजवा एक ही लग जाए ऐसे न घुमाए के। अरे तो का इतना पातर में हुआ खड़ंजा जाए का? तो दुई चक्का लीने है ना। खड़ंजा वहीं तक पास भा जाए ना, हियाँ तक ना भा है। हियाँ कुल तो बनउबे करे, एक दुआरी जबरदस्ती से खड़ंजा लइ लेबे, बतावत है। अरे यार, जबरदस्ती वाली बात छोड़ा, तो आ कौनो काम कराए देबे यार, रास्ता दे हमका। हमार सब काम भैया complete है, कुछ जिन करावा, हमका उठावे तो बस ये देवलिए टिनवा भरे के। चला अच्छा, 1 लाख रुपये दे देबे यार। का करे लीन जाए? लेकिन भाई, पहले पैसा लेब तबे रास्ता देब। हाँ। चला ठीक है, पैसा दे देब, ओकरे बाद रास्ता दे दे यार, आवे जाए दिक्कत होत ना। कब ताई देबा फिर? जैसे पहले न बतला ले, एकरे का करे ना झगड़ा लड़ाई होए कहो। और का, जब पहले दाएं आ रहा तबे कह दे दे यार, 1 लाख रुपये ले ले। अरे पहले दा पैसा ना रहा, अब जुगाड़ हो गया है। चला ठीक है, कब देबे पैसो फिर? जब देबे तो हमका रस्तो दे दे बस। अरे चला ठीक है। डेटिया तो बता सकत है कब ताई देबे। अरे यार, ले ले 2-4 दिन में। चला ठीक है, पूरा चाहिए एकदम फिर? हाँ यार, पूरा दे। ठीक है हाँ, फिर। यार, खुल्ला दे, 5000, 10,000 उठ जात। हाँ, तो का करी हो, छोड़ दी, रह दीजिए। छोड़ा, 1 लाख रुपये मिलता है, का।